हेलो, कहाँ गया? झाड़ा बीरे गया? अरे बचे रहे तो लकड़बग्घवा चबा ली तो खतम होइ जाई। का बताओ तुम्हें? लकड़बग्घा? कहाँ लकड़बग्घा? हमें हग्गे आए का हगबो न करी? अरे, साला आएगा लकड़बग्घा यहाँ पे ही। अरे बाप रे। अरे हाँ भैया, अरे भैया, कहाँ है कोई? हाँ, अरे भागो भूगो जल्दी से नी। अब बोतलें तो साला सब नहीं, सब गिर गवा है। अरे भैया, भागो जल्दी। अरे दादा रे, भाग ले जल्दी, भाग ले। अरे दादा, आए। अब चली तो सलाहुद्दीन पास चली देखी। होइहैं तो अब चली तो आज इनका छोड़ी ना, पूरा चौधरी और गन्ना हेर के मिल गए तो उनका जौन लाठी मारी फिर दोबारा यहाँ गाँव दिखाई ना दे। No, no, no. का होइगा हो? ए, उठो, उठो। उठो यार। का होइगा हो? अरे भैया, भेड़ावा साला ही आइगा। अरे, पहले पैंटिया तो बंद कर ले मैं। का होइगा, सही बताओ। अरे, भेड़ावा साला हग्गे नाई दी से साला चढ़ ली सा। हाँ यार। अरे, तुझे बतावा रहा, बाहर ना जाए, बेड़ा लागत है। तू कहाँ चले गए बाहर हो? अरे, या तो लैट्रिन में साला सब पानी भरा पड़ा था, हम कहा चले जे खेतों में ही करिए। बंद करो, बंद अरे, बंद करो, पैंट वाला देख ले तो आफत हो जाई। बंद करो पहले। चलो, देखा जाए कहीं। तो यार, परेशान कर लिए, बताओ साहब, धोवे तक का नाई दी से सब। भैया, हमरे हाथ तो फट गए सर। अरे, परेशान ना हो, वहाँ डंडा लेके जाना, छोड़ ले। मिल गया तुमके ठंडा काट डाला। अरे, बहुत मारा जी, बहुत। अरे, लाठी लाए अरे, वो आदमी ना हो। हाँ। हाँ। मुंह नोच डरी है। अरे, परेशान कर, लाठी लेके चला, लाठी। काट दी। चलो, चलो। अरे, लाठी लाए हैं, काहे परेशान हो? उठा, उठा, उठा। लाठी उठा, लाठी उठा, लाठी उठा। जल्दी से, जल्दी। चल, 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 चल। और कोई का बुलाए लो, अकेले बस की बात नहीं है। अरे, साहब को बुलाए ले। साहब का? हाँ, ओका बुलाए ले। हाँ, तो बुलाए लो फिर। हाँ, चलो, ओका बुलाए ले। लेके आओ। हम जाई थे बुलाए के लेके। हाँ, बुला के। जा, बुला लेके जल्दी हाँ, बुला के लेके आई थे। जल्दी से आयो। हाँ, हम आई थे बुलाए के। तो मोबाइल चलावत हो? का हुआ सलाउद्दीन? तो झाड़ा फिरे के बना है और लागत उनका पैंट में झाड़ा फिर ली जाए। सही और डर के मारे जौन में लोट फिर गिरा था कि का बताई। अरे बहराइच में बहुत परेशान करे सबका। आज ये पूरे बहराइच में परेशान करे। मार में खत्म कर दे बाजू का। अगर मिल गए तो सही डंडा सुट्टा छोड़ा ना। जिंदा नहीं छोड़ेगा, चलो उनका। हाँ, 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 नहीं, चलो जिंदा। हमारी बाजू। अरे उनका मिल गए तो यहीं का पूरा परेशान करे भाई, पूरा पीट डाला उनका। पूरा बहराइच में परेशान करे हो। बहुत परेशान करे हैं। परेशान करे, चलो आज आज वो मिल जाए अब। अरे। हाँ, आई था। का हुआ रहा है? अरे हम गए रहे हग्गे। हाँ। अरे जोन्हरिया में ही है। हाँ। तो हुआँ गए तो फोन आवे, फोने करते रह गए। और तब तक बीच में मार दे झपट्टा, 55 के डिग्री में हार्ट पहुंचा रहा है। अरे ये दादा, हम मार दे जी, हम चप्पल से आजू का मारी। हम ओके लठिया ही खोस देबो, तुम लठिया खोस, हम चप्पल से मारी। चलो आजू का देख ले जी। आज लाठी से आज तू डारे खाए, आज मार डारे जिंदा ना छोड़े खाए। जिंदा ना छोड़े। मार डारे खाए। चलो लाठी से मार, तुम्हारा बेहोश कर दे, चलो। कहूँ ना कहूँ लुकाए नहीं। देखा जाए। लेकिन बच के रहे हो। इनसे बताई रहा भैया, मगर नहीं माने वाले बनई है। ना माने हैं। इनसे कहा रहा बाहर ना जायो, लकड़बग्घा लागत है। नहीं कहीं हम जाइबा है। उधर न जाए, भेड़िया है, तभी कहाँ चले गए हैं? पता नहीं कहाँ चले गए, इनका बहुत समझाओ, लेकिन माने तब तो। अरे चलो, आज देख तो कहाँ जाई हम, बताओ? चलो, चलो, जा चलो, चलो, जल्दी चलो, जल्दी चलो। चलो, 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 चलो। कहाँ कूदे जात हो? अरे, भेड़िया मारे के। तो अपन जाने दे दे होगा। मतलब पहले फट गई का? अरे, ऐसे थोड़े चले नहीं हो। अरे, रुक जाओ भाई साहब। हाँ। अरे, हम रुक जाओ भाई साहब। अरे दादा, अरे दादा, तू ना रे, लाठी लगा, अरे। चलो यार, जल्दी चलो यार, छोड़े ना। हाँ, चलो, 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 चलो। चलो। न दे हम लोग का, रुको तो। मार दे है? हाँ, मारवा न दे। अरे यार, चार लोग हन, वो खाली पाद दे है ना, तो उनके अच्छा। धुआं ना मिली है। ये का है? और अरे तो ये लाठी काहे के लिए लाया जब वो पाद दे है तो? अरे लाठी ले आओ, जब उसे न मनिए तब लाठी से मनावा जी है। सही। आओ का, चलो। चलो देख ले जी, हम तो अब्बे कहते रहे, अभी भी कहते हम चप्पल से मारी। चलो, यक्के लाठी में हम बेल के देबो, यक्के चलो, आज बेल के देबो। हाँ, चलो, चलो, चलो। बहराइच में खाली बवाल मचा है, ओका आज खत्म करे खाए। चलो, आज खत्म कर देख लिए जी। चलो, चलो। अरे चलो, चलो, चलो। अरे चलो, चलो। अरे बाप रे, बाप रे, बाप। अरे बाप रे, बाप रे, बाप। अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे धक्का दे, धक्का दे, धक्का दे। अरे दादा, अरे धक्का दे। ए भैया, अरे भैया, अरे दादा, अरे रुक जा, धक्का दे। अरे बप्पा रे बप्पा। अरे बप्पा रे बप्पा। अरे भाग, अरे भाग, अरे भाग, अरे भाग। भागा। उधर भागा है। उधर चलो। तो बैठा यार, सब गाड़ी चलावे के लिए तो तुम पैदल काहे लिए भागे जात हो? अरे यार, पेट्रोल के खर्चा है, महंगाई इतना है, पेट्रोल के खर्चा ज्यादा हो जाए तो पैदल लिया आई तो। अरे, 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 दादा, यार, यार, कहाँ जाते हो यार? चलो। ले लिए यार। हाँ। बैठ। बैठ, गाड़ी तो छूट गई भाई। बैठ जल्दी। बैठ, हाली बैठ। आज ये भाई। हाली बैठ, हाली। हाली बैठ, हाली बैठ। हम ना बैठ जाते। अरे बैठा यार, बैठ, बैठ, बैठा बैठ, यार। बैठ। अरे दादा, अरे बैठ, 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 अरे बैठ, बैठ, बैठ। अरे उधर, अरे, उधर, उधर, उधर। साले, अरे, उधर, उधर। तेल पानी कुछ नहीं, वैसे ही बैठ जा। गाड़ी से छोड़, चला। अपन गाड़ी ले लो, गाड़ी। गाड़ी चलाओ। ये गाड़ी, गाड़ी, ये हमारा गाड़ी हमारा। चलो। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगत। हुआँ से जोंधरी में से भागा है ससुरा नहीं के। अच्छा। और इधर आवा है। इधर है। इधर हेरो। इधर है। यहाँ देखो। इधर। ये। इधर है, इधर है, इधर है, इधर। मारो। इधर गवा। अरे, इधर तो ना आया है। अबे। ये दे, ये दे। इधर तो आ, चला, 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 चला। ए भैया। भाग रे भैया। ये भाई, भाग, भाग। भाग, चुप रह। भाग, भाग। अरे, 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 रुक, रुक, रुक। देखिए, मुँह से होश आई। ऑक्सीजन दे, ऑक्सीजन। अरे, बाप रे, तो अरे, क्या है भैया? अब हम लोग के उपाय नहीं है, आए दादा? हाँ। भाग लो, और नहीं तो पाए जे तो नोच डाले, नोच, नोच डाले, गर्दन ही काटत नोच डाले, है। गर्दन ही तो काटत है। ऐसा है, एक चीज ये है कि इसे अगर कोई भी जाए, खेत पात खलिहान कहीं भी जाए, तो अकेले कोई न जाए। अकेले हाँ, बात सही। सुन लियो, हम हुआँ झाड़ा फिरे गए ना, अकेले गए रहे। अच्छा, हाँ। और हुआँ पे जौन में चहेटी से साला, तो कहा भागे नहीं तो मेरे नोच खात पीछे उड़ा। अच्छा, ये बात है। हाँ। तो कहा हम वहाँ से भाग लिए। तो कोई भी जाए, अकेले न जाना कहीं भी। कोई न जाए, लाठी डंडा लेके जाए, पब्लिक के साथ में जाए, कहीं भी जाए। ठीक। तो इसे थोड़ा अपने आप से सतर्क रहे। हाँ, कृपया यही ध्यान दें, अपने बच्चों को सावधान रखें, बाहर से लाठी डंडा लेकर जाए। और अगर वीडियो हम लोग का, अगर आप लोग को पसंद आ जाएगा तो आप लोग वीडियो को शेयर करें और लाइक करें, कमेंट करें और ज्यादा से ज्यादा अपने दोस्तों के पास शेयर करें। शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद दोस्तों।